बतावा, आज दिवाली है, हमरे घरे में कुछ बटबे नहीं किया। कमाए चला गए हैं ना, 6 महीना होइ गया, न कबो फोन आए, न तो एको पैसा भेजे। अम्मा से कहबे, ओनहू टेंशन होइ जाए, लेकिन कहे के पड़बे करे। का बताई है, माँ बेटवा इहे अब फोन लखर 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 के त्योहार आइ गे, पतोह हमार उदासी होए है, का इसे संतोष करी ओकई है। अब आ जाए में लगे दिक्कतें है। ए अम्मा। का भा? कैसे मूड़े हाथ धरे हो? कुछ बात बा का? बात तो इहे बाटे, इहे लखा ते दीपावली आ जाई गे। अब संझा के भाई छोटकी दीपावली मनावे के बा। अब हमार बेटवा इहे गा बा भाई, न फोन किहन, न तो पैसे पठाए हन। ए अम्मा। तोहरे लगे फोन ना आई रहा? नहीं अम्मा, उहे कहे बिन हम आए तोसी। कहत यही ना, लड़कवन कहत रहन कि मम्मी तू दिवाली के पूड़ी और कचौड़ी बनाओ और सबके घरे बनत है। ए अम्मा, अपने तो कुछ नहीं ना, काऊ बने। बात सही बात, कुछ नहीं ने। आजकल अम्मा जान तू, बहुत हमका ना कुल टेंशन होता। तू टेंशन जिन ला, कुछ न होए, बने हो, लड़कियन बदे कुछ तो बनबई करे हैं। हाँ, जैसे ना उनका गए 6 महीने होइ गए ना, एको दिन फोन ना आवत, ना पैसा भेजे। ए अम्मा, आजकल ना मनसेधुअन कुल ना अपन मेहरारू रहत हैं, दूसरे के लइले भाग जाती हैं, का पता। अरे, तू पागल हौ का? हमार बेटवा अइसन कइ सकत है? गरीबे के लड़किया गरीबी झेले बाटे ही है। अरे, न कहीं न काम धाम लाग होए, न नौकरी धंधा लाग होए, ओ कहीं छपटियात होए, जैसे हम बैठ के छपटियात ही हैं कि माँ बेटवा फोन नाई के, माँ बेटवा लेकिन अम्मा, मोबाइल उबाइल लिहन है, अभी उन पड़ोसी आयन है ना परदेस से, वो बतावत रहेन तोहरे आदमी काम बहुत बढ़िया, ये सब मत चलता। अच्छा, ये सब मत चलत ना, जब महीनवा पूर होए, जब तनखइये पइहें, तब तो भेजिहन। चला, इसे हम जाते पड़ोसी के लगे है, हम नंबरवन से मांगब। जब बताए ना, तो नंबरवा देबे करिहन हमके। ए अम्मा, हमका ना बड़ा दुख होता है, हमका छोड़ी ना दे। अरे, तू पागल हो, हमार बेटवा ऐसा, हम नालायक बेटवा थोड़ा पैदा किए है। हमार बेटवा कुल रईसन, भले गरीबी में झेलत हन का से, हमार लड़के नालायक नहीं है। ई कबो दिमाग में सोचू जिन, बाकी तू सही रहो। अम्मा, जाके उस कुछ मांग लिया बा। जा, वही छोटकी बच्ची से कहि दो हो, और सूरज से। देखा कहाँ वो है, अपन कहीं संगे साथे वहीं तो वो बेचारा कहाँ से लिया है, कहाँ कमाती है? अरे, वो कमात नाई ने, बाकी जब कहबो तो भाई लड़के के मुँह, तोहार भाई भौजाई है, वो हम दर्द समझबे के संगे साथे से थोड़े नहीं ज्यादा मनाओ, थोड़ा मंगाई, बनाई जाए है। का अम्मा, हमई सब, भगवान हमई सब गरीब करे बिन रहन। का सब अमीर है तो गरीब का के झेले ही है। चलो ठीक बा अम्मा। हाँ, हम जाते भाई खेते में जाई, देखी भाई धनो नाई भाई, बन्हान बजार बाटे, का बताई। हम जाई थोके धनवा लेहनी आई देई है। ठीक बा, जा। हाँ, हम जाते, तू जा बच्ची से कह दू व्यवस्था करी है सजवले। ठीक बा अम्मा। हाँ, अरे बड़ी माई हो। बतावा, ये बुढ़ापा होई के हमरे बारे में इतना सोचत ही हैं, और मनसेधू हमारन को कौनो एक ना फोन करई, ना एक पैसा भेजई। बतावा, हम कौन विश्वास भरोसा करी? आजकल के डेट में ना जौन कुछ होत ना, हमका बहुत ही खराब लागत है। हमार दिमाग टेंशन में बाटे। अब कतौ से हम कुछ खोज खबर उनकर लगवबे करब, हैं कहाँ जौन ही हो गई। रहे बच्ची, तू गाँव में जात ही आवत या? हाँ। अरे तोहार यार दोस्त हन, तोहरे भाई के बारे में कुछ बतौते ना? अब का जानी भाई, वो तो केहू बतौबे ना करत कुछ, हमें पता ही ना बा, ना फोन करे ना कुछ बात होई। अब बतावा, 6 महीना उनके गए होई गए। अब चार चार ठे हमरे लड़कियां हन, हम कहाँ से उन्हन के खियाई पियाई बतावा? अब दिवाली हवे सामने, छोटकी दिवाली, अब लड़कियन हमार कहत हन, "मम्मी पूड़ी बनवा, कचौड़ी बनवा", कहाँ से बनई भैया? तब का करी बतावा? ताई जवन उ लड़कियां भूखा रही हैं। नाहीं तो भूखा काहे रही हैं? अब नैहरो हमार तो गरीब हन, नहीं तो हम मंगाई लेई तो उहीं से कुछ खाई पिए भी ना। बात तो ठीक कहत हौ। लेकिन बच्ची ना, आजकल बतन का है ना, जियरा हमार बड़ा डेरात या। काहे डेराता? आजकल देखत या, सब दूसर दूसर लइके भाग जा। चुप रह तू। हमरे भाई के बारे में ऐसे मत सोचा कर, समझू? कैसे न सोची, 6 महीने गए होई के कबो फोन आई है? अरे नाही आई फोन तो नाही आई। अरे कामे में बिजी होई, ना भेज कौने काम में बिजी हैं? इतना तो मनसेधू ना बिजी रहते हैं कि अपने मेहरारू भुला जाए, अपने लड़कियन के भुला जाए। चला चुप रहा, समझू ना? ज्यादा डिंग कहाँ से खियाई? फालतू फालतू वर्ड ना यूज करा करा। हाँ। हाँ। कहाँ से खियाई लड़कन के? तेल घटम, नून घटम, घरे में कुछ बाटे, केसे माँगे जाई? हाँ, तो ऐसे रंगाए रहबू तो कैसे काम होए, बतावा? ई नहीं दाँत बना रहा, कम से कम चली खेते में काम धाम कराई लेई। खेते में तो खटत रही थी दिन भर, घरौ खटी, खेतौ में खटी, चारों ओरी खटत तो है। हम तो देखबे नाही किहे, हमें लगत तो जब हम जाई थे तब तू आवत हो। बतावा, ऐसे कैसे चले? जानत हऊ। तो हम का करी बतावा, कहाँ से खाई लड़कन हमार? अब का करबू का? माँगे, केसे माँगे जाई? अब यार इतना धानो तो लिया ही है। हाँ, इतना चिल्लात हिया तू। तो चिल्लाई ने, बतावा। अकेले नाहीं तो हम कहत रहे कि केहू से उधार बाड़ी लइ लेता गउँवा में से। हाँ। फिर दिवालिये बाद का पता तार भइये भेजतन, लइ जाता, दइ देता। अच्छा। भेजही तब देबइ हम। अब दो ठे लड़किया हन, लड़कियन के मोह माया करा। चली तब हम उधार ले अब। हाँ। तो ऐसे बढ़िया ना, हम तो ई कहत है ने, करबू कि ना करबू? हाँ, बोला ना। बतावा, बहुत बढ़िया जुगाड़ बा, ना केहू से उधार लेबे, ना कुछ करेगा। हाँ, बतावा। हमरे संगे चला, जितना गाँत बा है, फर्श बनवाई ले, जितना बोझ दुआरे गिर जाए, ठीक, उतना पीट लूँ। पीटे के बाद जितना धान निकला रहे, ओका हम तुरंते बेचब और बेच के तोहार ओथा पूरा कर देब सब। ठीक बा भौजी? का कहे है? चला काम करावा। अब काम कराए के बाद ए भैया, खेतिया में कमवा हमसे नाय होत है। तब बतावा, तब कैसे कहत रहू कि गई रहे खेते में? तब भाई हम कहा ना, तोहे ना जात देखित ना आवत देखित हम। हम का करी भैया, अब हम नाय करे है कबो, हमार मम्मी नाय करवाए रही। तब का करी, इसे बढ़िया चला, ना कुछ करे को, चला हमरे संगे गाँत संगे संगे बनवाई ले, ठीक बा? बोझ बनवाई ले, उठाई दे, लइए रख दे, संगे संगे पिटवाई ले, जितना धान होए वो तुरंते बेच के नहीं सामान लिया दे दे, तुहूँ खुश, हमहूँ खुश। तो हमका खेते में जाए के पड़े? लड़के बच्चा खाए मस्त रहे। हमका खेते में जाए के पड़े? हाँ, तो काहे ना चलबू बतावा, अकेले कैसे करब हम कुल? भैया, रान पड़ोसी हँसी, कहिए ना सारन केस देखा गरीबी। अरे का उन्हन सारे देखे आवत हैं, अब ना कहा था दे आवत हैं सारे अड़ोसी पड़ोसी। ठीक है, चलो। हाँ, अपन काम करब, ओमा कौन शर्म बा है? चलो। अड़ोस पड़ोस जना देखे ही आवत, आज हमरे घट गयो, अब दे ही आवत, आ ना दे ही आवत ना, तब अड़ोस पड़ोस ऊपर के था भरोसा करी। अब तो हमें केहू भरोसा नहीं है। चला। कहाँ चली? काम करे और का? चला। हाँ। और ना आए ना हमरे करे बिगड़ा जिन, ठीक है? का बिगड़ब का, काहे ना करबू? जैसे हम करब वैसे तोहू करू। चला भैया, आवत है, बन्ना वाला चला आवत है। चला हम आओ, लग चलत है फट से आवा, ज्यादा टाइम ना लगाओ, ठीक बा? ये इतना खाली बान्हा गया, तो बेचे भरे हो जाए। अपने मम्मी पापा के बरी रहे, हमार मम्मी कबो काम नहीं करवाई। नदी गाड़ू पुकानू हमका छोड़ के कमाई के एकदम काम करवावे भी। एद लगी है, का भरे? हाँ? बतावा, हम खेते में से कब्बे के लखत है, ये केतना रोत है? हाँ? केतना रोत है? कहू जा बच्ची व्यवस्था करी, बच्ची का आदन चला खेते में धान बनवावन जाम ना। इस जानते हो, जब 10 बीघा खेतवा बा, जब रुपयवा एको नाई ने, अब भाई बतावा, भाई तक इतनी टाइम होइ गई, हम खेते में लखत है, अब गाँत लेके आवे, अब लेके आवे है, अब व्यवस्था कुल एक्के ही बा। हम कबो काम नाई किए, अम्मा जी ना होए। अरे थोड़ दे तो होबे करे, चला कम से कम तो लेनवा उठा उठा जैसे बताओ, नहीं, वैसे अम्मा, धाई हम ना देबो। जाऊँ। तब ऐसे रोआ बैठ के तब हम का करब तब? राय दे, हमार समय खराब बा, तू सब खराब कर दो ना, राय दे, हमका ना जाए, हमार लड़के भूखे रही, चली जा तू यहीं से। ई सुना, ई ना आदमी के ऊपर कुल नाई होता ही है, थोड़ा अपना हिम्मत कसे के पड़त है। गाँव अपन कसे के पड़त है। इतना दिन से कमात हैं, चाहे उतन बहुत बने बिगड़ लियो, उतन काव किए ना अब तक। जब ना कमात हन, परदेस गन ना कर रोजी रोटी चलता है, तो काहे परेशानी हो? अरे इतना खेत कियारी बा, चला थोड़ के लियावा, आई 10 गो चला बनाई दे, लियाई के पीट लेई, आ तहूँ पिटबो, नहूँ पीटे, हमहूँ पीट लेबै के, बेच के सहयोग जइहें, ले अइहें, धाई दइहें। राय दे, तू सब जाके एकदम गाँव ग्राम जाती का तो मजूरी कइले, बापा लड़के खियाई जियाई ले, जब अपने छोड़ दे, तोहरे से ऊपर कौन भरोसा अरे, बा? पागल हो गल है का रे? नहीं, हम जाती दूसरे की मजूरी जाए, करब। अरे, हमार ना कटौबे, दूसरे की मजूरी कर जावे, आपन नाई के खेत में किया होता है, वो 10 बीघा खेत हमरे बा। हाँ, वो मनसेधू एक नदी गाड़ू गन कुछ ना उखाड़ पाए ना। अब देखा, हम अपनो करब, दूसरो करब, मजूरी करब, जाए जे सब किए काम करब, पैसा ले आए। वाह, बड़ी बिपतई है। आपन किए नाई होता है, दूसरे के मजूरी करे जात है। अब चला, क्या था, ये धान बना के ले आई। थोड़ा बेच बिकिन के भाई अब करे के परबे करे, अब नाहीं देत हन पैसा त। चला अब छोटके बच्चे से कहिए कि भैया चल, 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 हमहीं लपटिया बुढ़ाई जाई, हमार दुख बतावा। अब चली कह दे, चला बोझ बान्ह ले तो लेके आई है।